तरबूज ले लो, तरबूज, मीठा मीठा ताजा ताजा तरबूज। अरे मोरी मैया रे, एतना दिन से अगोरत रहेन है तरबुजवा वाली के, पर देखाए नाई परत रही हैं। आज आ ही, आज जाती बूढ़ा से कहब कि कम से कम दुइ तीन तरबूज लइ लें, हम खाब पेट भर के, खाली अकेला हम्मे खातिर लइ दिया। हे चाची, बहिनी, दीदी लोगन, तरबूज वाली आवे, तरबूज ले ला, तरबूज, मीठा मीठा ताजा ताजा तरबूज बाटे, बहुत स्वादिष्ट बाटे, ले ले जा बहिनी लोगन। जाई दादा, बहरवा जाई, नहीं तो चली जइहें तरबूज वाली तो हम ही सोचते रह जाए, हमरे मुँह में पनिये आवत रह जाई, खाहू के नहीं पाइब तरबूजवा। और जाई जल्दी से जाई, नहीं तो चली जइहें। तरबूज खाबे बहिनी, हम तो गपा गप, तरबूज खाबे बहिनी, हम तो गपा गप। का हो बूढ़ा अम्मा, तरबूज लेबू? ले ला, बहुत मीठा मीठा बाटे तरबूज। और ये पिछवा गाँव में बहुत बिकान है, बहुत। सब लिहिस, एकदम स्वादिष्ट बाटे। नाई बहिनी, हमें तरबूज उरबूज नाई लेवे के बाटे। नीक उक हुआ त नाई तरबूज, त के लेई? हे सासू अम्मा, ले ला ना तरबूजवा, ले ला, हमार बहुत मन कहत बा खाए के तरबूजवा, ले ला सासू अम्मा। आई हो तू सूंघत सूंघत, भतार काटो नहीं के नहीं चली गऊ अंदरवा। मने हो देख ले, किचन में खाना बनावत ही और सुनी आवाज लबला लबला चली आई। कौनो चीज दुआरी पर से लौट के जाए ना पावे इनके मारे। कुछ नहीं लेबो तरबूज उरबूज, जाने कि नहीं? अरे बूढ़ा अम्मा, काहे डांटत हो पतोहिया के? इतने मेहनत से आए बाटे तो कह दा कि लइ ले तरबूजवा, कौनो ज्यादा महंग थोड़ी ना बाटे, बस 50 रुपया किलो तो बाटे तरबूजवा, ले ला, ले ला तरबूजवा, पतोहिया के मना राख ल्या। अब बहिनी, तू तरबूज बेचे आहू या घर घर मन बढ़ावे आहू? तोहरे लोगन के बेचे काम हुआ तो तोहरे लोगन नीक नीक बतियाबे कर बाटे। हमें नाई लेवे बा तो तू जा दूसरे दुआरी देखा। हे तरबूज वाली चाची, हे तरबूज वाली चाची, तनी रुका तो, हमें लेवे बा तरबूजवा। हाँ बहिनी, रुकब काहे नाई? ले ला तरबूजवा, बहुत ताजा ताजा मीठा मीठा बाटे, एकदम स्वादिष्ट बाटे, एकदम ताजा ताजा तोड़ के लइके आ है, बहुत स्वादिष्ट बाटे। हाँ बोला बहिनी, कै ठी लेबू तरबूजवा? का भाव दियत हो तरबूजवा? बतावा पहले, तब ले बताई। हे सासू अम्मा, ले ला ना तरबूजवा, नहीं अब दखिनाही पूरा ले लेइहैं तरबूजवा, ले ला ना। अरे ढेर ना ले तो चार तरबूज ले ही ले, हम ही खाती खाली ले जात सासू अम्मा। अब बहिनी तरबूज वाली, तनी तू फटाफट भाव बतावा, आ जेकरे औकात रही तेही ना लेई। तरबूजवा लेवे केहू का औकात नाई बाटे कि केहू ले ले, ऐसा थोड़ी ना उ बाटे। केहू का औकात नाई बाटे, बतावा फटाफट, हाँ, हम लेई, पूरा टोकरिया हमें चाही। ए दखिनाही भतार काटो, ढेर हमसे ऐठियो ना, जानियो कि नाई? मने बताओ, तरबूजवा लेवे के हमरे औकात नाई बा, कैसन हमारा औकात निहारत है? हे तरबूज वाली, तनी भाव बता दो फटाफट, हमें कुल टोकरी कुल चाही, एको तरबूज नहीं इन्हें देवे बाटे, पहले हमारा ना और पूरा टोकरी के दाम बताओ, हमें कुल चाही। हे बूढ़ा, तू काहे के लेबू, हैं? अबली तो तू नाई लेत रहू है, ई तरबूजवा टोकरिया हमार हुए, हम लइके जा तो लइके जा, तोहरे बस के बात नहीं बाटे, तू हटा किनारे हुआ। पहले हम आ रहन, हमरे दुआरे बाटे तो ई हमार हुए, ठीक बा? पैसा देत हई, ऐसे नाई लेत हई सेती में, जानी कि नाई? और पतोह हो तो पतोह खानी रहा, ठीक बा? ढेर अकड़ा ना, तरबूजवा हमें चाही तो हम लेब, तू जाए के दूसरे दुकानी से ले लिहू जाई के, यहाँ नाई लेवे बाटे तरबूजवा। औकात देखा यहाँ है ये औकात। अरे वाह दखिनाही, तू तो कमाल कइ दिहू, कमाल। अब बूढ़ा हमरे तो कुल टोकरिया खरीद लेइहैं, मजा आई खाए में मजा। उ कहती नहीं बहिनी, कबो कबो दुश्मनो काम ऐसन कइ जाथिन कि मन खुश कइ देथिन। तो वह हाली दखिनाही के बाटे, हमार कट्टर दुश्मन हुई कट्टर, लेकिन आज हमार फायदा कइ दिस, फायदा बूढ़े के सामने औकात निहार के। अरे बहिनी, केका केतना चाही, इतना बताई द्या, ताकि हम तरबुजवा तौली और जाई हम दूसरे दुआरी देखी। हे तरबूज वाली, तू ज्यादा काज बाटे जाए का ना, तो टोकरिया ही धई दा और कलस खसक लिया। जानी कि नहीं, पहले हमारा दखिनाही का निपटारा हो जाए दा, तब भई लागे कोनो बात करी बीच में, नहीं तो मार के मुंह में फोड़ देता है, जानी कि नहीं? तरबूज बेचे आओ तो तरबूजवे बेचा, फालतू बात नहीं। हे बूढ़ा, टोकरिया के हाथ ना लगाओ, टोकरिया तो हम लइके जाओ, चाहे जौन हो जाए, ठीक बा? किनारे हटा, हम लइके जाए द्या। टोकरिया तू ना दखिनाही हाथ लगायो, टोकरिया तो हम लइके जाब, चाहे जतना तरबुजवा होई और चाहे जतना पैसा आज लागी, टोकरिया तो हम लइके जाब, चाहे जौन होई जाई। टोकरिया कल छोड़ दे बूढ़ा, टोकरिया हम लइके जाब, जानी कि नाई? हे बहिनी अम्मा लोगन, हमार टोकरिया हम्मे दई द्या, और पहिले पैसा सब जनी लइके आओ, तब लागे तरबूज खरीदियो। अबहिन तरबूज हमार बाटे, झगड़ा ना करत जा, और बतावा आधा आधा दई दी दोनों जनी तरबुजवा। झगड़ा बल्ला ना करत जा, हम यहाँ झगड़ा करावे नाई आए हई, हम पैसा कमाए आए हई, पैसा। इतना तेज दुपहरिया में हम तरबूज बेचत हई और यहाँ घामे खड़िया के तोरे लोगन हमें भूजत है, हमरे तरबूज एक झगड़ा कई के, तो तरबूज हमारे हार कई द्या। और पहले जा दोनों जनी पैसा लेके आओ, जेकर पैसा जतने ज्यादा रही उतने हम तेका तरबूज दियब। चुप, चुप मोटकी, चुप। मोटकनो नहीं के तरबूज बेचे आए हैं, बीच में बोलियो ना। छोड़ब नाई, जात हई घरे हम, और एक दाई दमवा बताई द्या तरबूज वाली, हम पूरा दाम लइके आवत हई। हे अम्मा बहिनी लोगन, केतना दमवा हम बताई दे इनके लोगन के कि केतना ले आवे। दुनो जनी लड़त ही, जोड़ पे तोड़ तो चलत बाटे। अब केतना दमवा बताई दे, आपे लोग बताई दे कुछ, ताकि हमरो फायदा होइ जाए एही में। उहे दाम बताई दे, ताकि हम बताई दे फटाक से। का कहत हो अम्मा, केतना बताई दे? 1000? अरे, 1000 का हमार तरबुजवा नाई बा, हमार तरबुजवा तो 500 का बा, 500 का तो हम कैसे 1000 बताई दे? लेकिन चला, अब तू कहत हो तो 1000 बताई दे, अब देखी तो का होत है आगे। अरे तरबूज वाली, बतैबू कि सोचबे करबू? हम्मे बताओ, हम्मे दाम, हम्मे बताओ। जेतना बतैबू ओतना लइके आइब, जुरते लइके आइब, और कुल लइके जात हई हम तरबूज। बताओ दाम फटाक से। अरे रुका अम्मा बहिनी लोगन, कुछ सोच तो लेवे द्या हम्मे। मने ओतना कुल तरबूज बाटे, हम कैसे एकाएक बताई देई? बस तौल तौल देई तो 50 रुपया किलो। बस तरबुजवा कुल ओतना बाटे तो 1000 बाटे दाम, 1000 ले आओ और लइके जाओ। का? 1000? 1000 में तो हम एकर दुगुना तरबूज खरीद लाइब। और कुछ और कमे बताओ। देखियो, देखियो तरबूज वाली, इनके औकात नाई बाटे खरीदे के, यही के नाते कुछ कम कहत ही। तू 1000 कहू, हम 1500 रुपया लइके आवत ही, कुल तरबूज लइके जाब। एको तरबूज केहू के देवे के नाई बाटे। कैसे कहू हमरे औकात नाई बाटे? तो 1500 लेब, हम 2000 देत है ई तरबूजवा का, 2000। 2000 में एको तरबूज नहीं छुए के बाटे, हम तुरंत लइके आवत हई। तू 2000 लइके अइबू? हम जाई के 2500 लइके आवत हई, 2500 रुपया लइके आवत हई, एको तरबूज केहू के देवे के नाई बाटे। तू 2500 रुपया लइके अइबू, हम 3000 लइके आइब, 3000। ओसे कम अब ओतना तोहरे होबे नहीं करी, धरले नहीं होबू तो का खरीदबू? हम 3000 के खरीदब। अरे मोरी मैया रे, ई का होत बाटे? हम तो कुछ सोचे रहन औरे, यहाँ कुछ औरे होत बाटे। लागत बा आज हम माला माल होइ जाब, माला माल बहिनी। हे भगवान हो, बूढ़ा कहाँ इतना पैसवा कुल गाड़ के रखे हैं? अब्बे 1 रुपया मांगे लागो शैम्पू सरफ का, तो इनके पैसवे नाई लागत, सरगा सून होइ जात है। कहीं हमरे जहर खाए के पैसा नाई बाटे। अरे हो देख ल्या, जब लड़ाई करे के बा दुश्मने से, तो कैसन कहत ही कि हम 3000 रुपया रखे, 1 रुपया रहबे न करा, 3000 के तरबूज खरीदी हैं, बा इनके दम। अरे बूढ़ा, तू कम नाई हो, जरूर चरवाए के रखे होबू पैसवा, जरूर। चला बहिनी, कम से कम पता तो चला ई तरबूज वाली के चक्कर में कि बूढ़ा हमरे केतना कंजूसी हैं, कुल पैसा चरुआ चरुआ धरे रहत ही, खाली बतौती नाई, चुप्पे चुप्पे। आ जा बूढ़ा, तू ही लइ जा तरबूजवा, हमें चाहबे नहीं करी, कत्थू लायक तरबूज नहीं बाटे, उ तो हम खाली कहत रहन लेवे का, लेकिन जा तू ही लइ ले, हमें नहीं चाही तरबूजवा। बस, इतने में तोहरे औकात हारी गे? कहेन ना कि पैसा धरे नहीं होबू, हम खरीदब तरबूजवा, हम। कही था ना कि बूढ़ा से पंगा ना लेवा करा, आज तक का केहू जीत नहीं पाए बाटे हमसे, तो तू के हुआ? हमरे तो सास ससुर रहिन है, वो तो जीती नहीं पाइन, पारे नहीं लगाए पाइन, तो तू कौन खेते के मुरई हुआ, पार लगावे वाली? हमसे टक्कर ना लेवा करा, कहियो ले नहीं पइबू जिंदगी में, जानियो कि नहीं? ले पतोहिया, ले जा अंदर, जाओ, कहत रहे ना, अब का मुँह बाए खड़ी है, लइके जा, और हम पैसा लइके आवत हई, तरबूज वाली के देत हई, लइके जा तरबूज, अब पेट भर के खाई लिहे, आज के बाद कुछ खरीदे कहे ना, बताई देत हई। ठीक बाटे सासू अम्मा, ठीक बाटे, नाई कहब। अरे मोरी राम रे राम, बूढ़ा एतना हमरे उ निकली फैकट। बहिनी, हम्मे का मतलब बाटे, हम्मे खाए से मतलब बाटे, हम लइके जात हई, पहिले काट के खाब पेट भर के, तबले खाना पानी बनी। देखो हमार बहिनी, यही कैसन तमाशा होइ गया, हम तो जानी नाई पाएन। का तोहरो गाँव में ऐसन होत है? अगर केहू कह दी तो मार ऐसे चढ़े लागत हिन पैसे के ऊपर पैसा। बहिनी, हम आज पहली बार देखेन, इतना दिन से तरबूज बेचत हई, पर आज हम ई मेर देखेन, ई मेर गाँव, ई मेर घर बहिनी। अबलिक तो एक तरबूज खरीदे खातिर नाई कभी होत रही बूढ़ा, अब तो पूरा टोकरिये खरीद ली ही, दादा रे दादा। तो बहिनी, अगर तोहरो गाँव में ऐसन होत होई तो कमेंट में जरूर बतावत जाया। लेत हई विदाई, मिलब अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, बाय बाय, टाटा। गर्मी के सीजन आवा, तरबूज खरीदत जा, खात जा, स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा, वीडियो देखत रहा।